कमरिया गोले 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 डोले राजा जी, कमरिया गोले गोले, हाँ कमरिया गोले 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 डोले राजा जी। कहो मलकिन, तोहे ड्यूटी उटी नाहीं जाए के बाटे? वो लड़का आराम करत है यू। तनका में वनिका आराम करे लागे, जाए तो हइया है ड्यूटिया, तनका आज लेटे से चली जाब। अच्छा तो तू जात है, जाओ तू चला जा, और नाश्ता पानी होइ गवा है तो खा पी के टिफिन पे लेके चला जाओ। अरे अबहीं तू ओलरी है यू, तो नाश्ता पानी के बनाया, के बनाए बताओ? मने बड़की जिज्जी है नाई घरा में यहाँ। अरे हम बहरे नौकरी करे जाइत है, तो कब घर में रह के काम धंधा नाई कर पाउतीन? अरे कलिया हम दियर में यहाँ आए ना, तो सोहे में दियर होइ गवा हम्मे। का भाई टिफिन उफिन नाई तैयार होइ गवा है? अबे नाश्ता पानी नाई बनाए बड़की जिज्जी? अरे और नाई तो का भैया, अब का छोटकी भौजी बहरो काम करे और घर में यहाँ आए के करे? बड़की भौजी कहे तो घर का टहल करेन का चाही, खाना पानी टेम से तैयार कर दिए के चाही। और छोटकी भौजी ना कमातीन भैया, तो घर का खर्चा कैसे चलत? इतना बढ़िया घर द्वार बना है, इन्हीं कमाई से बना है। हैं, नाई तो का बड़की भौजी खाना पानी नाई कर सकतीन है? जाए तो देखी तो मोटका भैंसियो का करत बाटीन। एटीएम होई गवा, अब खाना पानी नाई तैयार कर पाइन। जाओ, दोनों जनी लड़ो, झोटौहल करो, और हम जाइत है अपने ऑफिस, कैसे हमें दियर हुअत बाय। देखा थी बच्ची, देखा थी अपने घर में ये अंधियार है, अभी खाना नाई तैयार भवा है। अब बता दियो, अब हम नहाए धोए के तैयार होके ड्यूटी जाबे कि खाना बनैबे? और हमहू का लेट होइ जाए, जो टाइम से खाना ना पइबे तो। अब भौजी हम काऊ कही, उ तू दोनों जनी जानो, लेकिन अब अतना तो बड़की भौजी चाहबे करे कि घर के टहल करे रहा करे, खाना पानी टाइम से तैयार कर दिन करा करे। कैसे तू नौकरी करत है तो का बहरो के करबो, घरहू के टहल कर पइबो? हम तो काऊ कही अब। अब भौजी हम कुछ बोलबे तो यह बड़की भौजी कहिए कि यह मेरे बोलत बाटिन, दुई रोज ताई आवत है तो। अब देखो भौजी, जो करे का तुहिन कह सकत हो, हम बीच में है नाई बोल सकित। अरे हमें नहा धो के फ्रेश तो हुआ दियो, तब बताई तो उनका मोटकनों के जरूरत ही ना तैयार रहे तो। अरे बहनी, जौने काम ताई हम आन है ना, ओका पूर कह के तब हम जाबे। जब इनके सबका बंटवारा करवा दियब ना, तब वही लागे अपने ससुरे जाबे। जौन देवरान जेठान में खूब पटत रहा, एकदम से जान जाओ कि दुश्मनी करवा देब, दुश्मनी। घर में लकीर परवाए देबे, यही लंगे चूल्हा बरी है, वही लंगे चूल्हा बरी है। हमार बड़की भौजी जौन रही ना, बहुत तपत रही हम सबका, सबका बदला लेबे हम। अरे बहनी, आज देर होइ गवा भाई, हम खाना नाई बनाए पाएन। अरे ठंडी आज ज्यादा हुअत रहा बहनी, बहुत ठर्रत रहा। गएन सबेरन उठ के गोबर ओबर पाथेन, आयन सेके लागेन हथवा, आपन कौरा बरत रहा। देर होइ जाए आज हमें खाना बनावे में यहाँ। अरे छोटकी हमार नौकरी करते बहनी, डॉक्टर ही डॉक्टर, ओका बेचारी के यहाँ देर होइ जाए आज हमरे जाती। वैसे बहनी हमें बहुत खुशी है कि हमार देवरानी डॉक्टर ही, लाखों करोड़ों मनई के यहाँ ठीक करत होई हैं वह। वैसे बहनी और तो केहू सरकारी नौकरी हमरे घर में करत नाई, वह हमार देवरनिया करत बाय, तो कितना खुशी की बात है कि कम से कम हमरे घर में सरकारी नौकरिया चौकरिया तो केहू है। वैसे बहनी छोटकी अउतो हुए खाना नाई तैयार बाय, कह देबे वैसे कि तू जाओ तैयार होई के, और हम ही तोहर ताई टिफिन लेके चली आई बाय। हाँ बड़की दीदी, आज हमें खाना पानी मिले कि ना मिले कि वैसे हम चली जाए ड्यूटी? अरे छोटकी, तू आई गई रे तैयार होई का? अरे छोटकी, हमें तनका दियर होई गवा, आज बहुत गोबर ओबर पाथे रहा ना, 3-4 दिन का बटोरा रहा। वहाँ ठंडी बहुत लागत है रे, यही से तनिका अलसाई गयन, चौका बर्तन परा रहा सब किहन उहन। अच्छा अब तू जा, और तोरे अस्पताल में टिफिन लेके चली आई बे तहार। हाँ बड़की दीदी, हम कुछ नाश्ता पानी ना करी, ऐसे खाली पेट चली जाई? अब तो टिफिनिया लेके आई बा, तो दोपहर का खाना हुआ है। अब एक दिन ना कमाई तो तोके मुँह तर रोटी ना जाए, जौन बैठ के खाती है, हमरन कमाई के खाती है। हाँ? कमाई के लाई और सब बैठ के खाओ, मजा करो। और हम्मे ताई ये केहू चिंता ना है कि हमरे ताई केहू चिंता हुआ है। अरे कम से कम टाइम से हमार खाना पानी तो तैयार रखा करो, जो कुछ और नहीं तुम्हें करे खाए तो बहरे का। अरे हे दुल्हनिया हे, यही में ना बोल रे, का करे है बेचारी? देखती हो कतना टहल एकरे जीव का पड़ जात है, घर से बहरे ले करत बाय बेचारी। हमरे अब पैरू खनाए बाटे कि एकर मदद करवाए दिए तनिको। कहाँ बुढ़न चाह, ये बहरे टहल ना करी है, तो का घर हु का ना करी है? जा ये बहरे कमा लेके आ और घर के टहल हम कई लेबै। पहले से जर मर के कमा लेके आओ, अपना मेहनत कई के, लेकिन टीएम से कहियो खाना नहीं मिलत बाय। हमरे मलिका वैसे चला गए भूख खाई पियाट। अरे दुल्हनिया, तोहरे तो इतना रुपया पैसा बाय, कुछू खाए सकती हो, जा कुछू लेके खाए लियो हुआ। रिसियाओ ना रे दुल्हनिया, बात के बतंगड़ ना बनाओ। काल से टीएम से बन जावा करे, आज कुछू जाए के खाए लियो। जाई था मोटका, हम ड्यूटी कहीं है, जोन कुल बनाया अकेले बैठ के खाए लियो। हाँ, सबका हिस्सा। देखो तू अम्मा, देखो तू छोटकी का के समय बोल के गए है, का करी, अकेले हमसे सपरत नाई बाटे। देखो तू हमार शरीर उतना भारी है, का करी हम, बहुत काम पर जाते हमरे जियरा कहीं है। अरे का करी रे दुल्हनिया, सब जानित है, लेकिन का कह सकित है, तनका टीएम से बनाए दिन करा करो। जनते है कि बहरे नौकरी चाकरी करत हैं, वही दोनों प्राणी कमाए वाला है, बाकी तो केहू कमात नाई है, तो खर्चा पानी उन्हीं सबसे तो चलत बाटे, तो तनका ध्यान दे के काम करा करो। ठीक है अम्मा, कल से टीएम से खाना बनाए दिन करब। ओ नीक लागेले पतर को जब लगावेले घड़ी, हाँ लगावेले घड़ी, हाँ लगावेले घड़ी, हाँ? या देखो बहिनी, हमार बड़की भौजी बैठी है, चली तनिका इन्हों का कान वान भर देई। अरे बहिनी, पहलवा बहुत कचुआवत हन हम्मे सबका, अतना कचुआए दिहा रहन कि काव कही। अब नैहरे मइहाँ आए, बैठे बैठे खाइत है, तो काहे ना ओकर फायदा उठाई कुछ। अब इनका सम्मा बाँट बखरा करवा के तब वही लागे जाब अपने ससुरारी। हाँ? अरे बड़की भौजी, छोटकी भौजी के बिटिया खेलावत है यू? हाँ बहिनी, हम कहला तनिका भर खेलाए लई, ओकरे बाद में यहाँ दूध पियाए के सोवाए देई। अब हमरे नानके लड़के तो है नाई, तो ही छोटकी के तो बिटिया है, तो काहे ना ओकर सेवा कर डारी। अब वो बेचारी चली जाती अपने ड्यूटी पे यहाँ, हाँ, तो हमें के तो देखे पड़े का। अरे बड़की भौजी, अतना तू टहल करत हयू, उनका बिटियो देखत हयू, लेकिन छोटकी भौजी तनिको नाई समझतिन है। आजे देख लियो, तनिका भर देर का होइगा खाना बनावे मइहाँ, छोटकी भौजी मारिन महाभारत कइ दिहिन, महाभारत। अरे नंदरानी, हमें ओकर कौनो चिंता नाई है कि बोलिन तो का होइगा, हमसे छोट हैं, छोट बहन के समान हैं, बोल दिहिन तो बोल दिहिन। तो बहिनी में चार पैसा कमाती हईन, तो तनिका भर तो हमें सहे क परबे करे उनके, और तो केहू घर मा कमवैया हइये नहीं, उन्हीं बेचारों के कमाए घर चलत बाय। लागत है बहिनी कि एक दुइ दिन के कहे से दाल न गले एकरे मोटकी का आगे। जब एकरा रोज भरब, रोज भरब, तब जाए के ई कुछ असर दिखाई पड़े। बहिनी जब ये दुआरी पर डढ़वार पर जाए, वही लंग वे रहिहैं, वही लंग वे रहिहैं, तब जाए के हमरे करेजा कहिया ठंडक पहुँचे, तब हमार जीव जुड़ाए। हाँ? ए बहिनी, वहदे फलाने मेहरारू आवत हैं, अस्पताल में है, नौकरी करती, डॉक्टर हैं, लेकिन ई नाई सोचती थे कि एक ठो गाड़ी घोड़ा कैली। बहिनी देखत के हफर हफर पैदल दाबे हैं। बहिनी तनका कुछ आग लगाई कि तू कमात कमात मरी जाते है और बड़की जीजी तोरे कमाई पे यहाँ राज करती, राज। अरे का हो चमेली बहिनी, ठीक ठाक है यू? और काहे इतना जल्दी आन है बहिनी? तनका मजे मजे चलाओ। का करी बहिनी झिनका, बहुत देर होत बा, हाली हाली ना चलब ना तो पहुँचबे ना करब। अरे बहिनी, जब तुम्हें इतना देर होत है तो तनिका गाड़ी वाड़ी ले लियो। तोहरे तो पैसा हइये है, तो खरीदी सकत हो बहिनी। अरे बहिनी झिनका, तहार बतिया एकदम सही है, लेकिन का करी, हमरे घर में हम दोनों जने कमाए वाला हैं, और तो कोई कमाए वाला हइये नहीं है। तो सोचत है कि अब की तनख्वाह उनका मिले, तनिका बचत कर पाई तो खरीद ले एक ठो एक्टिवा। बहिनी चमेली, कहे के ना चाही, छोट मुँह बड़ी बात हो जाए, लेकिन कहिन दीत बाटे, तू तो नौकरी करतू, रात दिन खटत है और बड़की जीजी राज करती राज। अरे बहिनी, तोहरे कमाई के बड़की जीजी नीक नीक खाती है, नीक नीक पहिरत ओढ़त है। बहिनी, तू उतना मेहनत करती, नौकरी चाकरी करती, घर का खर्चा चलावत है, लेकिन कौनो गिनती नाई है तहार घर में। इतना बड़की जीजी हमसे कहत रहीन कि करत होइहैं नौकरी चाकरी, हमसे का करे खाए, हाँ? कौन हमारा खर्चा चलावत है? का कहत है बड़की जीजी हमरे कि हमार खर्चा ना चलावती, और के उनका खर्चा चलावत बाटे। अब जो हम घर में कमाई ना देई ना तो भूखन मर जाए, भूखन। बताओ बहिनी, इतना हम उनका ताई करी था और मोटकनो हथिया गाँव भरे मइहाँ हमार बुराई करत है। जाई था घरे तब उनका बताईब। उनका मोटकनो का खबर लेब हम। बताओ ले हाल है, घर के परिवार सीजत सीजत हम पैदरे जाई था इतना दूर, एक ठो गाड़ी नाहीं ले पाए अपन ताई, और उल्टा केस कहा थे इनके हमार खर्चा नाहीं चलौतीन। चाहे जौन होए बहिनी, लेकिन आज अपने घर में हम बंटवारा कई के तब छोड़बै। जौन कहा थी कि वो हमार खर्चा ना चलौती, तब पता चले उन्हें कि के इनके खर्चा चलावत बाय। बाप माता हमार हम्मे ताई पढ़ाई लिखाई ना, इन्हें सबका ताई नाई। हाँ, मानो कर्जा हम पार्टी था इनके सबका। ए, आओ नहीं तो का बहिनी, तहार दोनों परानी के सरकारी नौकरी है, चाहो तो जिंदगी भर ऐश करो। तोरे सबके लिए धन के कमी थोड़े ना है बहिनी। ए, तू सब एक चार पहिया के कहा, दो दो तीन तीन चार पहिया खरीद सकती है यू। हाँ? अरे बहिनी, घर के परिवार के पीछे ना भागो। तोहरो जिंदगी है, तोहरे एक ठो बिटिया है, एक ठो तोहरे लड़का हो जाए, तो उनका कुल के सोचो, उनका कुल के भविष्य बनाओ। आज के जमाना में बहिनी नेकी नाई है, जेकरे साथे नेकी करबो जे तुहे बदी जरूर दे। तहार जेठानी है बहिनी, वो मोटका बहुत खुरापाती है, उनके इतना हरामिन केउ है नाई, जानी के वो बहुत चतुर है। सोचत होइहैं कि इन्हीं के पीछे लाग रही और हमार लड़के बच्चे पढ़ लिख ले हैं, बन जइहैं, का करे है, हम कमा कमा देते हैं। ए बहिनी, एक दिना बड़की जीजी हमसे कहत रहीन कि 5-6 लाख हमरे बैंक में यहाँ जमा होइगा हमरे नाव से, अतना बटोर लिहन हम। अरे बहिनी, कहाँ पाएन बड़की जीजी, तोहरे कमाए वा तो पाएन होए, तब बे तो बटोरे हैं अतना, और उनका मर्द तो कमाते ना है, दिन भर दारू पी के घूमत है। अच्छा, अच्छा, तो अब हम जानन, वह हम सोचत रहन कि रोज रोज बड़की जीजी के यहाँ केस पैसा जरूरत पड़ जावा करत है, ये अपन जमा करत ही है ना लिगे, हम जानते ना रहन बहिनी, आज जान पाएन। अच्छा चली थोड़ा झिनका बहिनी, हमें बहुत देर होत है, फिर कहियो मिलबे तुसे। हाँ, हाँ बहिनी, जाओ तू, तहार छोट भाई बिटिया है रोत हुए, जाओ हाली से। आज तो घर में बंटवारा कराए तब हम छोड़ब, कमात कमात मरी जाइत है और एक पैसा हमारे नाई बटुरा है और उनके मोटकनों के 5-7 लाख रुपया बटुर गवा। इतना हम कमाइत है, कम से कम अपने कमाई पे यहाँ भला ऐश तो करबे, हाँ, इन्हीं सब का सिरजित है। अरे बहिनी, हम सब वही पड़ोसी पटीदार हुई, पटीदार बहिनी, और पटीदार क्या क्या का देख पावत है बनत। इनके घर में तो आग हम लगाए दिहन, अब इनके घर में हुए दो चूल्हा और हम सब लिए मजा। से बहिनी, हमार सबका घर जब बिखरा है तो इनका काहे बना रहा है बहिनी, इन्हों का बिखर जाए, है नहीं तो पक्का दुमहला इनका काहे हम सब देख पाइबे जब हमार सबका टूटी मड़ई है। वैसे बहिनी, बड़की जिज्जी बहुत रुआब झारत रहीन, बहुत ऐंठ के चलत रहीन। अब जब अलगे हो जइहैं, तब पता चले उन्हें कि गरीबी का होत बाय। ले बहिनी, घास वास लेके के अपने घरे बड़ा देर होइ गवा है, अब एका बालब सबेरे। ए दुलहिनिया, अतना हमार मुड़वा खजुआन रतिया भर कि काव कही। बहिनी, तुहिन है तनिका भा मुड़ उड़ खोदिया देत हिउ, तो बड़ा सकून मिलत बाय। वैसे बहिनी, बड़की पतुआ हमार संस्कारी बाय और छोटकी हमार नौकरी चाकरी करत बाय, हमार तो जान जाओ भाग खुल गए भाग। सोचित है रे दुलहिनिया कि अब की छोटकी तनख्वाह पावे ना तो हम चली जाई कुंभ नहाए आई। हाँ, हाँ, अम्मा, चली जाओ। हाँ बहिनी, सोचित है कि तनिका हमहू तीरथ धाम कइ डारी, काहे से बूढ़ बुजुर्ग होइ गयन है, तो दान पुण्य तनिका कइ डारी अब। वैसे दुलहिनिया, दोनों जनी घर द्वार संभारियो, और हम तीरथ यात्रा पहिया निखर जाई अब। हौ नहीं तो का अम्मा, अब तुहैं ये समय मइहाँ तीरथ यात्रा पहिया जाहिन का चाही, तुहैं चिंता थोड़े ना रहि गवा है। बड़की भौजी घर संभाल लेत हिन, और छोटकी भौजी कमाती हैं, बढ़िया सरकारी नौकरी करती हिन, तहार छोटका बेटा वो सरकारी नौकरी करत है, तो कौने बात के कमी है? अम्मा, बुढ़ापी जो अब तू तीर्थ यात्रा पे निखरिन दियो, जब कुछ दान पुण्य करबो ना, तब तू स्वर्ग मइहाँ जाबो। हाँ, नहीं तो छौछियाते रह जाबो यहीं कुल नरकवे मइहाँ। हाँ? ए सासू अम्मा हे। छोटकी पतोहिया तो आइ गए रे। तो छोटका आइ गए हो तो चलो हाथ गोड़ धोइ लियो, और बच्ची सोवत बाय। चलो खाना वाना निखार दे, खा लियो। अरे पतोहिया, त तनख्वाह मिलबे रहा, मिला? अरे मिला हुआ ई दुलहिनिया तो दइ देतिउ हमका, गउँवा के मेहररुए जात हैं कुंभ नहाए, तो हमहू चले जाइत तनिका कुछ दान पुण्य कइ आइत। अच्छा, तो बूढ़ा कहिया तीर्थ यात्रा पहिया निखरे खाए, अब की तनख्वाह उनका नाहीं मिला है, जौन हमें मिला रहा कुल खर्च होइ गवा। वैसे अम्मा हम घर का खर्चा ना चलाए पइबे, केहू का हम ठेका नाहीं लिहा है, हमें घर का आधा हिस्सा चाही, अब हम एकमा ना रहबे, हमें बाँट बखरा करे खाए। लागत है बहिनी कि तीर निशाना पहिया लाग है। अरे छोटकी, अचानक से तुहैं का होइ गए रे, ड्यूटी से आए लड़े लागियो? देखो बड़की जीजी, हमें कुछ भय नाहीं बाटे, लेकिन अब हम तोहार सबके खर्चा ना चलाए पइबे। बड़े जने हैं, दिन भर आवारागर्दी करते, दारू पी पी के दुदुआत है, और चली हम तोहार खर्चा देखी, हमरे बस के बात नाहीं है कि हम तोहार खर्चा देखी। अरे सबके जाते हमार बहुत जिंदगी नरक होइ चुका है, जितना कमाई थे कुल ही घर ही मइहाँ खर्च होइ जात है, एक पैसा हमरे लगे नाहीं बचत है। सब हम बड़की जीजी के शकल नाहीं देखा चाहित, तो घर में डेढ़वा छोड़ दियो, ये पार बड़की जीजी रहे, वह पार हम रहबे। हाँ? ए दुलहिनिया, गाँव जवार के मनई सुनिहैं, देखिहैं तो काऊ कहिहैं, थू थू करिहैं कि इनके घर में डढ़वार पर गवा है। से दुलहिनिया, तू रात मइहाँ आवत हयू, दिन भर रहते नाहीं हयू, तो कौन दुश्मनी होइ गई तोहार देवरान जेठान के? अरे बहिनी, हँसी हँसारत ना करवाओ। हाँ अम्मा, चाहे हँसी हँसारत हुए, चाहे जान हुए, लेकिन आज तो बंटवारा होई के रहे। अब जो अम्मा आज बाँट बखरा ना भवा, तो जान जाओ कि हमार मरा मुँह देखबो तू सब है, और हम लिख के मरब कि इन्हीं सबके जाति मरि गयन। हाँ? अरे छोटकी, एहमे ना बोल रे, जैसे तू चाहत हू ना वैसे हुए। का होई गवा आज तो, हमें तो समझिन में नाहीं आवत बाय। तू चाहत हू ना छोटकनो की बंटवारा होइ जाए, तो अपने घर आज बंटवारा होइ जाए, लेकिन मरे हरे नाव ना लियो। अरे दुलहिनिया, तुहे तो हम बहुत समझदार समझत रहन कि पढ़ी लिखी है, आज 2 साल तुहे आए हो गवा, लेकिन जबान नाहीं खोलियो। बहिनी, आज जो तू खोलबो कियो, तो यही मेर के खोलियो, आज सोझे बाँट बखरा पहिया उतरी गइउ। अरे हमार बहिनी, जब बीच में डढ़वार पड़ जाए, एक तरफ तू रहबे, एक तरफ वह रहिए, तो हम कहाँ जाबे बहिनी, हम केकरे मइहाँ रहबे? देखो अम्मा, तुहे हमरे अलग रहे को तो हमरे अलग रहो, बड़की जिज्जी का अलग रहे को तो बड़की जिज्जी का अलग रहो, कोनो जोर जबरदस्ती नाहीं है, जौन तुम खुश रहो वह करो। अरे अम्मा, ऐलान कर दो के कौनी अलग है, आज ईंटा मंगवाए के और देवाल खड़वाए दियो। ठीक है दुलहिनिया, जैसे तू कहत हो वैसे करबे। अरे हमार बहिनी, अब हम का करी? हम तो जैसे गोहूँ महा घुन पीसा जाते, वैसे दूनो अलंग से पीसी जाइत है। केकरे अलंग रही, समझ में नाहीं आवत है। बड़की पतोहे मइहाँ रही, तो बड़का बेटवा हमार कमाता ही नाहीं बाटे, जौन कमातो है, उ पी के उड़ाए देत है। उनके बेचारों के वैसे गरीबी है। अब हम का करी बहिनी, हमें तो समझ में नाहीं आवत। और बहिनी, जब बंटवारा न करब, तो छोटकी हमार बहुत जिद्दी बाय। कहूँ जो कुछ कहे बैठे बहिनी, तो वो जिंदगी भर हमें भोगे क होइ जाए। अरे हे अम्मा, हमार स्थिति बहुत गड़बड़ है, ई तो जनते है, तो तू वही छोटकी का लंग रहो, काहे से ओकरे नान केन के दहरा है, देखबो अखबो। अब हमार तू टेंशन न लेवा अम्मा, हम कोनो मेर काट लेबे। अब ओके के दहरन कहिया तुम्हें देखे के पड़े, कैसे अकेल ना देख पाए। कह दो अम्मा आ जाए, छोटकी जौने अलंग ओकर रहे को तौने अलंग हो जाए। अब हम चाहे जौने अलंग कर लेबे, हम खुश रहबे। अम्मा, तू नहीं का लंग रहो, काहे से तहार दर दवाई के कराए, अगर बीमार आजार हो जाबो तो? कैसे हमरे तो पैसा है नहीं, कोनो मेर हम अपन खर्चा चला लेबे, बहुत बड़ी बात बाय। अरे अम्मा, चिंता ना करो, एका तो एक ना एक दिन होहिन कर रहा, जेकरे भाई बना, तेकरे बाट बना। अम्मा, जय दिन हम हियाँ हैं, तय दिन हम और छोटकी भौजिन के अलंग रहबे, उन्हें हियाँ खाबे पियाबो। का बताई बहनी, हम अपने सासू अम्मा नहीं देख सकित है, पता नहीं बेचारो खाइन पीन के वैसे बैठी हैं। हम बहनी रोटी सब्जी बनाए रहे, लेकिन अन्न नहीं धसा, कि अन्न धसा हुआ है हमरे, खाए नहीं पायन। पता नहीं बहनी छोटकी हमार अम्मा कहे खाना पानी दीस हुई कि नहीं। पीले पीले ए मोरे राजा, पीले पीले ए मोरी जानी, हाँ पीले पीले ए मोरे राजा, पीले पीले ए मोरी जानी। मलकिन, अरे मलकिन, लाओ निकालो खाना, खाए बड़ा जोर से भूख लग बाय। अरे अब तो दारू सारू पिए बंद कर दियो, देखत हो घर मा डढ़ुआर पर गवा है, अब तो तनिका ध्यान दियो। देखत हो बहनी, देखत हो कैसे हमार बेटवा दारू पी के आए हैं, पतोह बेचारी हमार कितना परेशान हुए। देखत हो एकर भगवती लोटा का किस ड्रामा करत बाय। ए सासू अम्मा, हे, हियाँ बैठ के भुलुक्का ना चुआओ। हम कपड़ा धोया न, जाओ का पहले छाटो, तब आके हियाँ बैठ के रोयो। देखत हो, देखत हो, अम्मा का कितना दुर्गति करत बा छोटकनी। लेकिन तोहरा जाति खाली अम्मा का हम अपनी वरी ना लेके आए पाइत है। तू कमाते धमाते हइये नहीं, नहीं तो का करी, अम्मा का ई दुर्गति हमसे देख नहीं जात बा। अरे मलकिन, अम्मा खुश हई, डॉक्टराइन के रम है, डॉक्टराइन के रम। तू हमार खाना नहीं खा रो, और हमरा बड़ी जोर से भूख लाग बाय। जाओ दुलहिन तू, तुहे बहुत देर होत बाय, और हम जाई थे कुल काम धंधा कर लेबे, तू कुछ चिंता ना करो हियाँ के। ए बुढ़ंचा हे, कान खोल के सुन लो कि देवार के वहलन ताका झांकी नहीं करे के बाटे, और ना कुछ उठा के उन्हें दिए खाए, कि घर का सामान उठा के उन्हें दे दियो। आजा हम कैमरा लगवा देबे घर में, जो कुछ एहलन वहलन करबो तो कैमरा में सब रिकॉर्ड हो जाए। और जाओ तुहे ताका झांकत हम देखे वहलन, तो वही अलग लात मार के तुहे ढकियल देब हम, उन्हें जाए के रहो। हाँ? ठीक है दुलहिन, ठीक है, जौन तू कहत वह करब। बहिनी, हम बेग वेग आपन तैयार करके घरे अपने चली जाई, ना तो कहूँ छोटकी भौजी हम उस काम करवावे। वैसे हम जौने काम में ताई आए रहन, हमार होइन गवा, नहीं तो। हाँ? हाँ, हाँ, प्यारे दर्शक भैया बहन लोग, ये वीडियो यहीं समाप्त होता है और ये वीडियो में आगे का होता है का जाने के लिए एका अगला भाग जरूर देखियो।